कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरन आई ननदो। हो कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आई ननदो। हो तू तो जात है अकेली, केहू संग ना सहेली। तू तो जात हौ अकेली, केहू संग ना सहेली। हो छैला रोक लिया है तोहरी डगरिया, बदरिया घेरे आई ननदो। बदरिया घेरे आई ननदो, बदरिया घेरे आई ननदो। हो कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आई ननदो। भौजी, ए भौजी। हाँ देवर बबुआ, बताओ कौन काम है, आ बैठो है। ए भौजी, चलिहा ना का खरीदारी करवावे, बिटिया का बियाह हवै, त चलतू अपन जौन है कि थोड़ा सामान सट्टा खरीदवाए देतू चली के। हाँ, हाँ, देवर बबुआ खरीदउबे काहे ना भाई, बिटिया का बियाह परा है, हैं? बड़की मम्मी आहिन वही के खरीदउबे काहे ना। चला फिर लइ लिया सबका। ए भौजी, बस तोय चलू, अम्मा चले, अउ कहू हमका लइ जाए के जरूरत ही नहीं ना। का कहा देवर बबुआ, आए अपनी दुल्हनी के ना लइके चली हम? नहीं, नहीं भौजी, वही का लइ जाए के जरूरत नहीं ना। तुम चलो अपन देख दाख के नीक खरीदवाई दियो, चले वही का तो जनतुआ है करास करा था ऐसा नहीं। कौनी तना तो हम बियाहे में यहाँ अपन सामान सट्टा तुम पंचे रही है तो खरीदवाई दिया है, वह तो सब चीज में तो रोक लगावत है। हाँ, हाँ, काहे नहीं? टोला पड़ोसी वालन का लई जाओ, कौन जरूरत है हमका लई जाए का यहाँ? हम तो खाली ऐसा नहीं आए ना अधिक परी होई के, हम थोड़े तुम्हारी दुल्हनिया है ना, अधिकार तो टोला पड़ोसी वालन का दिहा। यही तो तुम्हारी बिटिया का बियाह निपाटी दिया है टोला पड़ोसी वाले, हैं? हमका अधिकार कौनो है नहीं, इनकी बिटिया का बियाह परा तो लाओ सर सामान सट्टा खरीद लई। आवा हियाँ भौजी के लगे बैठ के भौजी का लई जाए बाजारे हाटे मार्केट आए। बतावा भला, हैं? दुल्हनी आहिन तुम्हारी दुल्हनी, कौनो कौनो और थोड़े आहिन क्यों? हमार अधिकार नहीं ना, हमहू तो महतारी नहीं आहिन, भले सौतेली हन तो का भवा। यही टोला पड़ोसी वाले तो तुमका सिखावत भरावा थे, तबहिं तो आए घुस घुस इनके लगे बैठा तो आए, यही तो बिगाड़े हैं तुमका। ए बच्ची छोटका, ई का है कहा तू, मने हम काहे बिगड़बे? आ देवर बबू आए हमारे लगे तने वही से उम्मीद से कहा थे कि बिटिया के बियाह पर भौजी सामान अमान सट्टा खरीदवाए दिया चले, हैं? तो जौन है कि हम कहा चलो, बाकी हम ना केहू का यहाँ भाई बोलावे जाई कहू, हम तो देवर बबुआ से कबो मदद ही नहीं लई, तो भले औरे और मनइन से हम खेती किसानी करवाई लई, बड़का बम्बई में है जब से। लेकिन जौन है हम देवर बबुआ से कबो ही खातिन हम कौनो हेल्प नहीं लई कि कहे वाला बात ना रहे, जौन है कि हम तो कबो तुम्हारे दुआरे नहीं झांकी हेरी ते ही खातिन। वहाँ बिटिया आए जात है संतिया तो बैठ जाए तो वही के लगे, वहाँ बतलाए बड़की मम्मी, बड़की मम्मी करा करत है। बाकी हमरे ऊपर बच्ची कौनो आरोप न लगायो। अब इतने प्रेम भाव से देवर बबुआ हमका मानत जानत, हम भौजी आहिन। अब शुरू से अपन खिलायन कुदायन नाही कर रहे तो बियाह होई के आयन है, तो देवर बबुआ महतारी समान बच्ची हमका मानत है और कौनो आरोप न लगाई दिहो। जानित केतना महतारी समान मानत है, अपना बैठी वही खटिया मैया, वही खटिया मैया हमारे मनसवा के बैठाई लेती है। हाँ, आ जाओ, बैठा है यही ठई। बस कर, अगर एक जुबान निखारिया ना, तो पकड़ के तोर जुबान अबहिन हम खींच लिया भाई, समझ गई? नहीं, ज्यादा जुबान चलावे के जरूरत ही नहीं ना। ओ हमार भौजी है, हमार महतारी समान है, उल्टा सीधा सोचे के जरूरत नहीं ना। हे छोटका, छोटका, अपने दुआरे लड़त जाओ। ए छोटका, एक बात कान खोल के सुन लियो, अगर हमरे घरे आए हैं देवर बबुआ, बोलइहैं बियाहे मइहाँ, आ तुमहू बोलइहैं प्रेम भाव से, तब जाबे। आ न नेवता पाती दिया हो, तो हम न जाबे, हमरे कौनो शौक नहीं लागे। उ तो अपने घरे दुआरे के आए, हमार सग्गा जौन है देवर आए, तुमहिन जब से आई, जब से अलगौझा कराए दी हमरे घर मा, नहीं तो फूटन डरवाए दिया, नहीं तो एक्के में रहित रहन, एक्के में हमार घर दुआर चलत रहा। आ सुन लियो एक बात और कान खोल के, हमरे देवर बबुआ के बीच में यहाँ कौनो गलत फहमी पाले, कौनो उल्टा सीधा अब की कहो, तो समझ लियो हमसे बुरा केहू होई ना छोटका। और चुप्पे चली जाओ हमें दुआरे से, केहू आवे और चाहे केहू ना आवे। हाँ, हमरी बिटिया का बियाह थोड़े रुकी जाई, हैं? बियाह तो होइन के रही, सौतेली महतारी आहिन तो का भवा, ऐसा धूमधाम से बियाह करबै कि सब जने देखत रह जाई हो। अगर ऐसा धूमधाम से बियाह करे दिया है तब ना हम करबै। टेंट का कहित है बयाना दिए तो वही मा तो मना करत, कानून नहीं करत, हलवाई का कहित तो वही मा तो कानून नहीं करत है, खाना का कहन कि अतने प्रकार का बनवाई ले, बफर सिस्टम करवाई दई, आजकल सब बफर सिस्टम हुआ तो वही मा तो मना करत है, बतावत कि जौन है नीचे बैठ के अपन जौन है पल्ली वल्ली बिछाए के खवाई दी है। यहाँ धूमधाम से बियाह करी है, चारे मनई कहे तोर तो हम ना सुनबई एक्कौ, बियाह तो हम धूमधाम से करिन के रहब अपनी बिटिया का यहाँ। करा तो ना, करा तो देखी तो हम कसक करत तुम अपनी बिटिया का धूमधाम से बियाह। करा तो देखी तो कौनी यही टोला पड़ोसी वाली करवाई जाती, करो। अब हम करे दिया, अब तुमका अच्छे से बियाह करो। देख लिहा भौजी, देख लिहा, कोई भी धमकी दई के गई है। यही खातिर भौजी तुमसे हाथ जोड़ित है कि बियाह बिटिया कइहाँ मैं निकी तरह निपटवाई दिया, यह बोलावे तुमका चाहे ना बोलावे, लेकिन हम तो बोलाइत है। आज कही के महतारी होत है, तो कही बिधि सोचत वह, आय, सौतेली महतारी आए, अब देखे ना कतना फरक करत है। इके सग्गई महतारी होते तो कितना धूमधाम से बियाह करौते, कर दियाते। हमार तो करम किस्मत वही दिन से फूट गए, जौने दिन एक महतारी शांति एक मरी है। अब का करी भौजी, हम का करी? करत बहुत कुछ चाहित अपनी बिटिया का बियाह में। कितने अरमान रहे कि हमार बिटिया शांतिया का बियाह में यहाँ यह करब, वह करब, वह करब। कितना पैसा जोरि बटोरि के सब रखा, लेकिन यह करे दिए तब ना, ऐसा ना होए बियाह में यहाँ अड़ंगा मचाई दिए। ए देवर बबुआ, टेंशन न लिया, हम सब हईन ना। ए भौजी, यही खातिन कहित है कि चल के सामान के खरीदारी करवाए दियो। यह जाई ना ससुरी तो कुछ खरीदे ना दई हमका। सस्ता मद्दा यहाँ सामान उठाए उठाए धरी आए, कौनो क्वालिटी का ना रही, कौनो लायक का ना रही। आ हम अतना बढ़िया लड़िका ढूंढे ना अपनी बिटिया के तई, आ सोची तो सब कुछ दान दहेज अच्छा अच्छा दई, कहे वाली बात ना रही जाए। अब इतना पैसा जोर बटोर के अपने बिटिया खातिन धरे ना तो नीक नीक दई, एक बार बियाह होई, बार बार थोड़े होई। ए देवर बबुआ, टेंशन ना लियो, हम सब हईन ना, साथे साथे मिले कराए दीन जाए बियाह। टेंशन ना लियो, चल अच्छा हम खरीदारी करवाए दिया, बई का कहे दिया ससुरी कइहाँ। बप्पा हो। का है भवा बिटिया शांति, काहे रोतू है? हाँ बिटिया शांतिया, काहे रोवत ही? हे बड़की अम्मा, ए बप्पा, हमका अम्मा इतना सुनाइन, इतना सुनाइन बियाहे के मामले में, कहती कि तोहार बियाह हम होए न द्याब। पता नहीं काव काव सुनौती हैं, बहुत सुनाइन। हे बिटिया, वही के कहिस का बात? अबे तोहार बाप जिंदा है, हम बढ़िया से बियाह करब, तो टेंशन ना लिया। हाँ बिटिया शांति, देखा बड़की अम्मा तुम्हरे साथे हैं, ठीक है, टेंशन ना लिया। आज का बिचारी का महतारी होते, हमार छोटकी देवरानी होते, तो आज का ई दिन ना देखे के पड़तै। लेकिन ई जब से नानी आई बियाह करके घर में उथल का पुथल कर दिहिन सब। इहिस तो भौजी कहित रहन कि हम दूसर बियाह न करबै, लेकिन तुम पंचे मानी नहीं, जबरियन बियाह करवाए दिहो सब जनी। आज का भुगति रहेन हम अच्छे से। अरे तो देवर बबुआ, हम कहा इतनी लंबी जिंदगी, बिटिया के तो कौनो बात नहीं रही, चलो हम सब मिलके शादी बियाह कर देते, वही की बाद ही तुम्हें जिंदगी का होता, बियाह तो दूसर करइन का पड़ते हैं। अब बिना बियाहे कैसे बैठी रहत, मनई का कहती कि भौजी के लगे रहती, ऐसन अच्छी बात नहीं ना। भौजी का घर बसा है बड़े भैया का, देवर बबुआ का मेहरिया नहीं रह गए तो का वहाँ दूसर बियाह नहीं कराए सकती? मनई का का सवाल उठावत है, यही खातिन करवावे के पड़ा है। हम का जानित रहन कि बीत के निखर जाई ससुरी। ए बिटिया, तो टेंशन न लेबे, तोर बाप जिंदा है, ठीक है? चलो भौजी, हम जाइत है, काम धंधा निपाटी लिया, संझा तई अपन हाटे बजारे चलो, सामान खरीदारी करवाए दिया चले। बढ़िया बढ़िया फ्रिज ले ले दिए खातिन, अच्छी क्वालिटी देवाई दिया, बढ़िया जौन है कि अलमारी, हम डबल बेड बनवाउबे, डबल बेड ले ले, सिंगारदान, जौन जौन सामान रहत लेनी देनी के सब दिया भौजी, कौनो चीज में हम कमी न राखब बिटिया के। हे देवर बबुआ, महतारी नहीं रहि गए, लेकिन महतारी के न रहे पहिया तुम इतना सोचे हो संतिया के बारे में, हैं? बहुत अच्छा लागा, नहीं तो और हस मनई होते तो मेहरिया कहे में पड़ जाते। अरे भौजी, कैसी बात करतू, हमारे बिटिया आए, हम अपने बिटिया के तो नान्हन से जू दई था। खरीदारी करे गए, लइके तो आवे सामान तो हम बताई फिर। देखे ते बियाहे में यहाँ कैसे दे दिया थी, आवे तो लइके। आई का जनी नानी शांति, का जनी कहाँ का बैठी हैं? अब इन छौके बघार के धरी तो इनका खवाई था हम। अपने भैया का लगे फोन लगाई तो लइके आवे तो ना गाड़ी पर लदाई दई सामान तो हमारा नावा नहीं ना छोटका। हाँ, हमका का जानी नहीं अब भाई। बिटिया का बियाहे में यहाँ 5-6 लाख खर्चा करे चले हैं। हमारे तो दू ठई बिटिया पैदा भई, इनका का हम झउआ तरे मुन दियाब? बतावा भला, हमका लइके नहीं गए खरीदारी करवावे कहीं, हैं? हैं? परिवार की आई हुई भौजी आई हुई बहुत कुछ होई गई, हैं? हमारी जेठनिया, हम कुछ ना भई ना। उनका मोटका को तो देख के हमारा खून खौला था। हमारे घर का बिगाड़े चली है, बिगाड़े। अरे हमार चूल्हा अलग, और उनका चूल्हा अलग, हम अलग, वही अलग। मने हमारे भले सौतेल बिटिया है, लेकिन हमारे घर में बियाह है, हैं? हम मालकिन हैं, वही थोड़े हमारे घर के मालकिन बनी है। देखी तो जरा अपने भैया से कह दे, भैया हो, हाँ, अब गाड़ी लइके चला आवा हियाँ कहिया, लइके आवे सामान लदा के, हमारे भैया के पास हाफ डाला गाड़ी है, लइके आई हमारा भैया, हम सब लदवाए देब, अपने नैहरे के पठाई देब। फिर देखी तो कहीं भी दिया थे बिटिया के बियाह हम सामान। हेलो। हाँ भैया नमस्ते। अरे बहनीवा नमस्ते नमस्ते, का हाल चाल है? पूछा ना भैया का हाल चाल है। ए भैया, तोर गाड़ी कहूँ का गई है का आज? नाही नाही, आज घर में खड़ी, कहूँ का गई है नहीं न, 4-5 दिन से कहूँ का नहीं जाए रही। का होइगा बहनीवा, काहे इतनी टेंशन में लागत है? हे भैया, गाड़ी लइके भाई संझा तक का चले आए तई हमारे घरे, बहुत जरूरत ही है। का होइगा आखिर बताइए कुछ, कहूँ जाए कहीं का? अरे भैया, वह गाड़ी से क्यों जाई सामान ढोआवे वाली से? अरे हमरे घरैया, मने तुम्हरे जीजा लइके आए रहे संतिया खातिन सामान, लावे गए फ्रिज, कूलर, टीवी, बेड, अलमारी, ई सब खरीदारी करे गए। अच्छा, त बियाहे मइहाँ दिए खातिन गए होइहैं लावै? हाँ, त बियाहन मा दिए खातिन त भैया गए लावै, तब्बे त कहित अपन गाड़ी लइके चले आ भैया, हम अत्ता बर्दाश्त नहीं कर सकित है। इनहिन के बियाहे मइहाँ बताओ, इतनी इतनी कुली सामान दइ दीन जाई, हमरे दुठैया औरो पैदा करेन बिटिया, हैं? उनका आखिर का दीन जाई? ए भैया, गाड़ी लइके चले आ, हम सब लदवाई देबै। बढ़िया जौन है वही कमरा मइहाँ भर दिया अपने वाले मइहाँ। ठीक है भैया, जौने जौने हमार दुठैया बिटिया और है, उनके बियाहे मइहाँ दिए क होइ जाई, सील बंद सामान धरी रही त इनका हम दियाबै तनी सामान। अच्छा, अच्छा बहिनीवा, तो टेंशन न ले, हम गाड़ी लइके आए रहेन अबै, ठीक है? ठीक है भैया। आवै, आवै सामान लइके आवै। बहुत बियाहे में दिए का शौक लागे ना। ए अम्मा भौजी, बढ़िया सामान खरीदारी करवाए दिहौ, आ कुछ गाड़ी पर से उतरत है, बेड वेड वहाँ अपन आए गवा, छुट्टी पाए ना, बस बियाहे का टेंशन है, सामान का खरीदारी होइ नहीं गई। बेटवा सही आए, अब बिटिया का बियाह कइ रहा है, आई खरीदारी तो इतना बनता ही है आजकल, दहेज चलत है बाबू। कहाँ गए हमार नातिन, बोलाई तब अपने बियाहे का सामान दिया खाए। संतिया बिटिया, ओ हमार संतिया। का संतिया के अलावा ई घर मा और कऊ नहीं न का? हे छोटका, देख लिया अपनी बिटिया का बियाहे का सामान देखो, कहीं भी तो वॉशिंग मशीन है, फ्रिज है, सिलाई मशीन है, पंखा है, डबल बेड है, गाड़ी पर चढ़ा है, बक्सा है, चार ठे टंकी है, ई सब सामान खरीद लीन गई है। अब जौन है तुमका लइन नहीं है देवर बबुआ, हम कहित रहन लिहे चलो। ई सब देख के हमका कौनो खुशी नहीं बा मोटका, ठीक है? हमका लई जाए और चाहे ना लई जाए, ई सब दई के तो दिया खाए। देख लिहे अम्मा, देख लिहे अपनी पतोहिया का नाटक चाटक। यही खातिर इनके ऊपर हमरे गुस्सा लागत, फिर लातन मौका नहीं है, हमसे पीटत है। अरे भैया, देख ली ना, सुन ली ना, अब सौतेली आए, फर्क तो रहबई करी, जलन रही अपनी हुआते तो इनके दर्द हुआते। एक बात बताई छोटका, सब कुछ कह दिया, लेकिन हमका मोटका ना कहो मोटका, ठीक है? नहीं तो हमसे पिट पिटाई जाइहे तुम। हमका मारे चली है, हमरे घर मा घुसी घुसी के सिखाउतू, पट्टी पढ़ाउतू हमरे मनसवा कहीं है, आय? हमका मारे चली है, काहे हमरे घर मा बीच मा यहाँ कबाब मा हड्डी बने कोशिश करतू, दखल अंदाजी देतू? जब हम तुम्हरे घरे नहीं जाई तो तुम को हो तो हमरे घरे आवे वाली? हम बताई को होई तो बताई फिर, हैं? हम अपनी संतिया के बड़की मम्मी आहिन, बड़की अम्मा आहिन, ठीक है? ओका महतारी सग्गी नहीं रही गई तो जब से हमहिन कहीं हम महतारी मानत है, तो काहे ना बियाह हम करवउबे? जब सबको बोलाइन, देवर बबुआ बोलाइन, तो काहे ना उबे? अरे छोटकी, ई काया कर, छोड़ दे, आय, तो जेठानी आय। छोड़ दे नहीं बहिन, हमसे पाए जइहो तुम प्रसाद। अरे बहिनीवा, ई काया करत, तू तुम्हार जेठानी आय, आय, ई काया कही रही? ए भैया, ठीक है करे तुम आए गयो, नहीं तो आज कुछ ना कुछ होइन जात है। शांत होइ जा बहिनीवा, शांत होइ जाए। आ गवा ना तोरे भैया। गाड़ी लेके आए हो कि नहीं? गाड़ी लेके आए हाफ डाला वाली? हाँ, हाँ, गाड़ी खड़ी तो है वैसी दुआरे, तब्बे तो आवा गाड़िन से। हे भैया, जतनी सामान देख ले तुम्हरे पाछे है, फ्रिज है, वॉशिंग मशीन है, पंखा है, अब जौन है बक्सा है या बेड जौन है कि वही पर गाड़ी पर लदा है। अब जतनी सामान है अपने गाड़ी में लाद लियो, अब लाद के लेके जा अपने घर में छाड़ा जाए। हमरे दीदी बिटिया है, सिल पाई के अपन सामान रही, उनके बियाह हम दियाब। अच्छा, तो साले साहेब आए सामान लादे, को बोलावा है तुमका साले साहेब? हम बोलावा है अपने भैया का, हम। कहो साले साहेब, अपनी बिटिया का बियाह में हम सामान सट्टा ना दई, तुम्हरा यहाँ कहे का मतलब है? बहिनी के कहे में यहाँ चले आए हैं? हाँ, हाँ, काहे ना बहिनी कहे हम चले आई हैं? अरे बहिनी का बात मानी है कि बहनोई का बात मानी है? ए भैया, सब सामान लदवा लदवा के लइके जाओ हियाँ से, हमका बियाह में नहीं दिए कुछ। बस वही पाई पूजी कह दिया बजाऊ ने एक सामान से लइके जाए अपने ससुरे रहाँ जाए। बताओ भला, खरीद के इतनी मेहनत से पूरा दिन एक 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 सोच विचार सोच समझ के सब सामान लइके आवा गवा, आय? और ई दई दिए अपने नैहरिया मइहाँ। बता, शांति के ससुरे खातिन सामान आई है जाए खातिन, तो भेजाए रही अपने नैहरिया मइहाँ, आय? अरे छोटका, एक बात समझो, तुम्हरी दीदी बिटिया मानी तब छोटी छोटी बिटिया है, तब भाव 5-5 साल की, आय? जब तक हमार देवर बबुआ पैसा न जोरी पइहैं। ए मोटल्ला, तुमका हमरे घर के बीच में मैटर में पड़े का जरूरत ही नहीं है, नहीं है बहिन, पइहा प्रसाद तुम हमसे। फिर या मोटल्ला बोली, देख लिया सासू अम्मा देवर बबुआ, एका समझाई लियो, नहीं हमसे पाइन जाई, आज हमरे किटकिटी बाढ़ी। हैं? एक तो यह बता, शांतिया का बियाहे का सामान सब भेजाए रही नैहरे मइहाँ, अब बतावत हमरे घर के मैटर में ना पड़ो, हमारी बिटिया आए वा, हमारी बिटिया। ए छोटकी, का आए कहा था? वही के निमित्त से, वही के बियाहे के निमित्त से सामान आई है, आय? तो वही के बियाहे का जाए दिया ससुरे का, आय? तोरी बिटियन का बियाह होई तो अबे फिर दूसर तब तक कमाई धमाई बेटवना हमार, आय? का जोरी बटोरी ना पाई? ए सासू अम्मा, तुमका बोले की जरूरत नहीं, हमरे मनसा कमाई आए। साले साहेब लइ जाए आए सामान, लइ जाए के देखाओ, देखी कैसे लइ जात तुम, लइ जाए के तो देखाओ। ए जीजा, ऐसी या तुमसे पर्सनल बात करइया है ना। का या साले साहेब, बताइए हो कुछ? ए जीजा, हम मानित कि हमार बहिनीवा गलत कई रही इतनी समय। हमार बहिनीवा के जौन दिमागे में है ना, बस वह सौतेलापन वाला व्यवहार घुसा है। बाकी जीजा, हम ऐसे करब ना, हमार बहिनीवा कहे दियो जौन कहे के होई। बाकी जीजा, एक सलाह दई तुमका। केस सलाह साले भाई? ए जीजा, हम सामान बहिनीवा के नजर मइहाँ लदाए के लइके हम जाए रहेन। इहमा का होई कि बहिनीवा खुश रही, आराम से बियाह होइ जाई तुम्हरे घर का, ठीक है? और जत्ती सामान है, अबे तो हम लदाए के लइके जाए रहेन। अब बियाहे के दिन, जौने दिन लौटी बारात रही, बारात विदाई होई लड़की के, वही दिन हम अगहई सामान भेजाए देबे तुम्हरे बिटिया का जौन है ससुरे मइहाँ। वही मा का होई कि हमार बहिनीवा कुछ पता ना चली, आराम से बहिनीवा अबे खुश रही, बियाहो अच्छे से होइ जाई। हमका पता कि हमार बहिनीवा गलत कई रही। ठीक है साले साहेब, समझे के लिए धन्यवाद। हम तब जानी जानो अपने बहिनी कहे मइहाँ यार तुमहू वही तना करिहो। अरे नाही जीजा, हमरे दू ठई बिटिया हैं, आए, काल का हमरे बिटिया के बियाह हमका वड़ंगा डारे तो का होई इतना? आए, हम सब समझित जीजा, मेहरियन के दिमाग मइहाँ जौन खुराफात चला करत है। बाकी जीजा हमका सामान लइ जाए दियो, बहिनीवा के नजर मइहाँ हमहू बने रही और तुमहू सब जने अपने अपने जगह पर बने रहो। और बहिनीवा खुश रहे, और हमरे घर मा सामान रही तो हमरे घर मा सेफ रही, एक कमरा में रखी रही। और हियाँ मान लियो हम गलती से रख के चले गए तो बहिनीवा गुस्सा में है, कहूँ कुछ कर दे, फोरिन फाड़ डारी सामान, नुकसान और करके बैठ जाई। ठीक है साले साहेब, लइ जाओ खुशी खुशी। बस यह बात बहिनीवा के पता ना चले के चाहिए। अबे जैसे ड्रामा चल रहा बस चले दियो। अच्छा बहिनीवा, हम सामान लइके जाइत है। हाँ भैया, लइके जा सामान, तोरे घर मा सामान सुरक्षित रही। 2-4 साल के तो बात है, 2-4 साल बाद अपनी बिटियन का बियाह करबे, दियक होई जाई। इका मनसवा कौन भरोसा? हाँ, नहीं तो वही संतिया के बियाह में लुटाए डारे सब, फिर पता चले हमरे बिटिया के बियाह कुछ बचबे न करे। ठीक है जीजा जी, हम जाए रहे ना। हाँ हाँ साले साहेब जाओ, बहिनीवा के बात तो मनबे करी हो, जीजा के बात थोड़े माने के तुमका। देख लिया हमार भाई, हमार कहाँ मानी। भैया जा जल्दी से लइके अड़ंगा कौनो कौनो डारे जा। चला, अब दिया अपनी बिटिया के बियाह में सामान हमार भैया लइके गा। हे छोटका, ई तुम ठीक नहीं करेव। भौजी तुम चुपाए रहो, जौन होई रहा बहुत अच्छा होई रहा। अब का करी पइहैं जब चिड़िया चुग गई खेत, सामान तो चलिन गए, कहीं का बिचराऊं। अब जा तुमहू पंचे अपने अपने घर का, बियाही के दिन नेवता खाए आ जाए सब जने। सासू अम्मा, हमरे कुछ बात हजम नहीं भई कि देवर बबुआ का कहत है कि जौन भवा ठीक है भवा, कुछ समझ में नहीं आवा हमरे। हाँ रे पतोहिया, वही तो हमहू सोचित कि का या जौन है कह के गवा है। अरे हमार बेटवा संतिया खातिन सामान लावा रहे बियाहे में दिए खातिन, हैं? और ई का है, ई तो राजीनामा सब सामाने दे दिहिसी। राजीनामा से कहाँ दिहिन सासू अम्मा, गुस्सात रहे भी तो। ये अम्मा। अरे बेटवा, अब का होई, पूरी सामान तो चली गई तोरे ससुरारी का। ए भौजी, ए अम्मा, यह बात कहू के पता न चले के चाही। साले साहेब कहिन राजीनामा से लई गए, हमसे बातचीत करके लई गए हैं। कहिन कि हम जाइत अपने कमरा में रखब, असमा जौन हमरे घर मा सामानो सुरक्षित रही। आ हमार बहिनीवा का अबे जौन है कि पारा बहुत गरम है, तो हियाँ से जाबे वाजिब है सामान लइके। अब बियाहे का रोज जब बिटिया विदा होई तो सामान पहुँचाई दिया है बिटिया के ससुरे मइहाँ। ई साले साहेब कहिन तो हम कहा जाओ लई जाओ, बाकी कहिन हमार बहिनीवा के ना पता चले के चाहिए, इतना ड्रामा जारी रखो सब जने। बाकी कहू के बतायो ना, सामान हुए पहुँच जाई, साले साहेब सब समझत ही। अपने बहिनीवा के नजर मइहाँ कहिन कि हम ठीक बने रही, बाकी जौन है आगे कहू का जानी, सामान वामान पहुँच जाई तो का करी। देखो, भाई के सोच कहबी त कहे, आ बहिनीवा का सोच कहबी त कहे। वह तो सासू अम्मा हम कहा कि हे शांति बिटिया, यही बक्सवा मइहाँ तुम्हारी साड़ी आउ सब सामान पहिरे वाढ़े का भारी है, समझे शांति बिटिया? हाँ बड़की अम्मा, समझ गए ना। अरे रउतू काहे बिटिया, बहिन थोड़े तुम्हारी विदाई होई जात है, हैं? अबे विदाई में बड़ी टेम है। हाँ ये शांति, रोओ ना, अबे विदाई में टेम है, अबे तो जौन है कि थैला थोकरी होई रही बाहर। हे शांति बिटिया सुनो, ई जौन डेलवा मइहाँ सिंगार का सामान है, यहाँ जौन है यही बक्सवा के ऊपर जब बक्सा गाड़ी मइहाँ धरा जाई, त वही मइहाँ बंधवाए दिया भाई। ई जौन है पूरा सिंगार जौन है कि सास की खातिर है, ठीक है? जाते सास कइहाँ कह दिहो कि ये तुम्हारे लिए है, बताए दिहो। ठीक है बड़की अम्मा। अरे रोतू काहे बिटिया, बहिने विदाई नहीं होई जात है, बहिने कहाँ सबसे छूटी जातू है। रोआ ना तुमहू, हमहू करवाई है जाना। अब बिटिया, पैपूजी का पैसा तो अब दिहिन नहीं ना, जौन है कि बप्पा तोहारे, ना तो अम्मा दिहिन। अरे तो काकी घुराई के पूछ लियो, हैं? पैपूजी के पैसा तो जरूरी नहीं है ना। देवर बबुआ, ओ छोटकी, केहू सुनै तो कलेवा खवावन सब परे थैली थोकारा मा। का है भौजी? ए देवर बबुआ, हम कही तरह कि बिटिया खातिन ही बक्सवा में सब सामान अमान भर दीन गई है। अच्छा, अच्छा। तो देवर बबुआ कहे के रहा कि पैलगना का पैसा जौन है दिए के परत है। आखिर वैसे मेन मेन जने रहिहैं, सास रहिहैं, जेठानी रहिहैं, नंद रहिहैं, और टोला मोहल्ला के रहिहैं परिवार की, तो दिए के परी ना। अच्छा भौजी, हमका नहीं पता रही ना, तो कतने दे दई? अरे भैया, आखिर सबका 101, 101 रुपया टोला मोहल्ला वालिन का रखवइहैं, परिवार वालिन का रखवइहैं 200-200। हैं, अपने मेन मेन घरैयन का, रिश्तेदारन का 500-500 तो द्याते हैं आजकल मनई। अच्छा भौजी, 5000 दे दई, होइ जाई? हाँ भैया, 5000 दे देते तो होइ जाते, कमी जस्ती न परी, ज्यादा होइहैं बढ़ती तो बिटिया के लगे रहिहैं कौन हुआ। पैलगना कहियाँ इतने पैसा तो जरूरी नहीं है। लियो ए भौजी, बिटिया कहियाँ समझाए दिहो निकितन से। ई का करत रे? आय? पैलगना कहियाँ पैसा देत है, बिटिया के ससुरे कहियाँ। खूब तो उड़ाया काली से, हैं? जब से बारात आई है, लेकिन अब हम दिए ना दियाबे, बहुत दे दियो, बहुत उड़ाई लियो काली से। पैलगना की जरूरत है ना, 10-10 की नोटे हम धरे हैं ना, अबहिन दे दियाबे 10-10 रुपया सबका धर धर अपन पाँव लाग लिया है ससुरे मइहाँ। 5000 दिया कौनो जरूरत नहीं ना। पगलाए गइस का? आय? 10-10 रुपया वाला जमाना है आजकल का, आय? कम से कम मनई 100-100 रुपया, 10-10 रुपया धरि के पाँव लागत है, आय? 10-10 रुपया धरि के पाँव लगवाई है अपनी बिटिया से। वो हमारी बिटिया ना है। हाँ, वही खातिन तो कि जौन तोहार बिटिया ना है, तोहार बिटिया होत सग्गी, तो का बित करतू वही के साथे? पैसा दे दियो, नहीं तो फिर तुम आज बियाहे के दिन तुम मारे खाइयो सब रिश्तेदारन के सामने। अबहिन हम कुटबै तुमका अच्छन से। हाथ लगाए तो देखाओ, देखाओ ना हाथ लगाए के। हमार भैया होरी आए हैं सब, तुमका अबहिन अच्छन से बतइहैं, बोलाई दिया, बताओ। बता भला, ये इतनी हरामखोर औरत है भौजी, देख लियो ही का? हाँ भैया, देखी तो तने दिन से देखत ही तो है ना कि जब से बियाह तोरी बिटिया का लाग है संतिया का, जब से कौन कौन कलाकारी देखाए है। 5000 रुपया दिए चले, मोटका बिगाड़ी हमरे मनसवा कइहाँ, दिए तो 5000 रुपया। अबहिन 10-10 की नोटे लाके फेंकी इनके मुँह पइहाँ, जाए अपन दिए जाए, पैलगना करे जाए। देख लिया भौजी, हैं? मन करत ई का हम कस के आज हम कचरी अच्छे से सारे मेहमानन के सामने। ए देवर बबुआ, शांति धरो, ठीक है? कुछ कहे की जरूरत नहीं ना। अब पूरा बियाह निपटि गा, बारात निपटि गा, पैपुजी निपटि गा, भंवरी बियाह होई गा बिटिया का, सब कुछ होई गा। बस विदाई के समय अड़ंगा डारे है जौन ना, यह निपटि जाई, तुम टेंशन ना लियो। 5000 रुपया हम घर से लेके आई, हमारे लगे धरे, तुम बाद में यहाँ पर कमाए माए के अदा कर दियो, ले जाए दियो ससुरी कइहाँ। ए बप्पा, ए बड़की अम्मा, परेशान ना हो तुम पंचे हमारी खातिन। अब लड़ाई ना करे बप्पा, अम्मा का मारे ना, चाहे जौन होई जाए। पूरा बियाह होई गवा अच्छे से, हमार विदाई कर दिए जाओ, मारे वारे ना अम्मा कइहाँ। रह दियो, ना दियो पैसा अम्मा, कौनो जरूरी नहीं ना। हे बिटिया शांति, यस कैसे जरूरी नहीं ना, आय? चार ठे मेहरिया रहिहैं, वहाँ रिश्तेदार मेहमान रहिहैं, पैलगना तो जरूरी न बिटिया। तुम परेशान न हो बिटिया, तुहार बड़की अम्मा जिंदा है अबे, ठीक है? हम जाइत अबहिन पैसा ही लग गए लेके आई था। हे शांति, न रोआओ। का करी बप्पा, हम तो अपने किस्मत का कोसित है। आज का हमारी महतारी होते तो का बियाहे का दिन ही बीत करते। ए बिटिया, का करी, हमहू बाजी शायद मजबूर होइ जाइत है। हमका तो ऐसी द्याखा वैसी द्याखा खाए। आज विदा होइ जाए, काल का ससुरी यहाँ खाना दाना दई हमका बनाई के। यही खातिर कहियो बोल पाइत है, कहियो नहीं बोली पाइत है। हे बप्पा न रोआ, हम समझित है कि हमरे विदाई हुए के बाद ही तुमका यही अम्मा के साथे रहे का, यही का बनावा खाना खाए का, तब का कह सकत हो। टेंशन न लियो बप्पा, बस बियाह कर दिया है, विदा होइ जाब, कौनो शिकायत का मौका न दियाबै कहियो। हाँ बिटिया, ए बिटिया, सब सामान अमान आई रहे, आगे न पहुँच जाई। ठीक है बिटिया, टेंशन न लिह दहेज के सामान सब। हमका बप्पा कौनो टेंशन नहीं, देतु चाहे ना देतु, बस चार ठे मनई द्याखे, वो कुछ कहे ना, वो का करेगा। हे शांति बिटिया, लियो, ई पैसा लियो, और धर लियो वही मइहाँ, बक्सा मइहाँ ला धर दई, अपन विदाई का तैयारी करो, हियाँ का टेंशन ना लिहा हमार पंचन के सबके, ठीक है? पैसा वैसन के टेंशन ना लिहा, ना हो दिया है तो कौनो बात नहीं देवर बबुआ। हे देवर बबुआ, अपने जान हमारी तरफ से 5000 रुपया हम बिटिया कइहाँ दई दीन है अपन जौन है कि दहेज मा। आय, सामान तो द्याबे भय ना, लेकिन टेंशन ना लिहा, 5000 के कौनो टेंशन नहीं ना, ना दिया हो तो ना दिया हो। बाकी जौन बिटिया हमार शांति अच्छे से विदा होइ जाए, हमार देवरानी ऊपर से देखत होई तो ओके मन के शांति तो मिली। ठीक है भौजी, तुम्हारी एहसान जिंदगी भर ना भूलबै, शुरू से लेके आखिरी तक का हमारी बिटिया का हमार घर परिवार के साथे रही जौन। ई का कहा देवर बबुआ, आय, शांति हमारी बिटिया आय। विदाई का तैयारी करवा, मनई हुआँ बनाए रहे बाहर। हे छोटका, चाहे जस हुए, चाहे सौतेल बिटिया हुए, आए तो बिटिया तुम्हारी। अब हम पंचे सब तैयारी करवाए दिन, बक्सा में सब सामान सट्टा रखवाए दिन, शुरू से लइके आखिरी तक का इतनी तैयारी करवाई दीना है। अब विदाई की जिम्मेदारी तुम्हारी है, कम से कम सौतेली आए तो का भा, बिटिया तो आए तुम्हारी, हैं ना? रिश्ते मा तो बिटिया ही लागे, विदा करवाई दियो निकी ढंग से अपनी बिटिया का। ई सब रोब पीटब हमसे ना होई, ठीक है? हमारी कौनो सग्गा बिटिया ना आए तो हमसे रोवाई आई। हे अम्मा, अम्मा हो, अरे विदाई के समय तो कम से कम अपनी बिटिया का आशीर्वाद दिहे जाओ। आशीर्वाद नहीं तो तुमका हम सब दियाबइ। विदा हुआ, अपन निखरा फूटा, अपने घर मा रहा जाए, ठीक है? दोबारा हमारे घर मा कदम ना रख्यो। अरे छोटका, ई काया कहा तू, तुम्हरे अंदर बिल्कुल मया दया नाम का चीज नहीं ना। हाँ, हाँ, हमरे अंदर मया दया नाम का चीज नहीं ना। वो हमार सौतेल बिटिया है, कौनो सग्गी बिटिया ना है। जीजा जी, ए जीजा जी। जीजा हो, कौनो टेंशन ना लिहो, जौन दहेज के सामान रही सब हम पठवाई दीना, ठीक है? अब विदाई करवाओ। ए अम्मा, माता जी, ई का भवा हमरे साथ इतना बड़ा धोखा? अरे राम राम, हमरे हार्ट अटैक ना आ जाए। नौटंकीबाज कहूँ का। हे बहिनिया, अब हार्ट अटैक आवे चाहे जौन अटैक आवे, ठीक है? जतनी सामान दहेज के पठाई रहे हमरे घरे, सब पठाई दीना है, जौन वही के संतिया का ससुरे, वही मा वही कहा कु है। ई का करे भैया हमरे साथे? वही जौन करे के चाही बहिनिया। इतना बड़ा धोखा दिया अपनी बहिनी का, हैं? हम तो तोहरे ऊपर बहुत विश्वास करेन कि चलो दहेज का सामान सुरक्षित रही तुम्हरे घर मा, आ तुम पठवाई दिया एके ससुरी के ससुरिया मइहाँ। हे बहिनिया, वही मा संतिन बिटिया का हक है, अब कहू का हक न मारे के चाही, ठीक है? काल के वही के महतरीवा आज का होतइ, तो वह का न दियाते इतनी सामान? आए, ई तो गलत बात आए रही, हमका जौन सही लगा, जौन सही करेन, अब बाकी तुमका जौन है कि जौन तुमका सही लागे, तुम करो। हे भैया, जाओ, हमार तुम्हार कौनो रिश्ता नहीं आज के बाद। तब ठीक है बहिनिया, आज से हमार तुहार रिश्ता खतम। आ तुमका जौन है अपने नैहरे जाए कौनो जरूरत नहीं, हमहू पावा छुट्टी। सही तो है भैया, जैसी करनी वैसी भरनी। चलो जीजा जी, विदाई के तैयारी करवावा जाए। ये हमारी कुल मेहनत पर पानी फेर दीस हमारा भैया।